आवा भाई। कौन है रे? गन्नवा हमारी पास कइ जावत है? सुनात नहीं रे, कौन है? काहे के इतना तगुआत है चच्चा? आ तोरे ही चुहे बरे तोरे ही। यार पंडित जी, तोहका हम नहीं तगुआत ही। तो? तू हमरे गाँव के पुरोहित है। भैया ठाकुर के लड़का हैं, इनके सबके दिक्कत नहीं ना। भैया सेठ हैं, इनहू के दिक्कत ना है ना। हमका दिक्कत है इनके बा। ए काहे के हमरे खेतवा में हाथ लगाए थे? अब अगर गलत कहत होई महाराज तो बतावा हमका। बतिया तो इसे चच्चा सही कहत है यार। हमरे तोरे लम्बरदार के साथ ही सार कहाँ टहरत है? का कहे तोरे? हाँ? कहे तोरे सारे? हाँ? हाँ? और करबे सारे? हाँ? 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 और सारे? तोरे हाथ से तो है बाप बोल रहे हैं सारे? हाँ? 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 कहो। अच्छा, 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 चलता ही हम। ये नहीं बतावा, सुन ले एक मिनट। तू तो हमरे गाँव के पुरोहित के लड़का है, सम्मानित व्यक्ति है, देश उपदेश देत है, तो आप तो कुल पुरोहित होइ गए। भैया हमरे लम्बरदार के बेटवा होइ गए। हाँ। 10 बीघा खेते में इनके गोरू चरत हैं। सही कहा। तो आप ब्राह्मण, आप छत्री, तो एक बनिया सारे कैसे औकात परी हमरे मूक तोरे का? इनके बाप दादा आग लगा के रहनु, 1 रुपया तू उधार नहीं देते ना पर दुकान पर से तू। कैसे तोड़ लेन महाराज, बताओ तू हमका। कहो महाराज, सही कहत है, गलत कहत है? बताओ लम्बरदार। हैं? एके सारे कैसे औकात परी तोरे का, हैं? हैं? ऊख तोरबे सारे, ऊख तोरबे सारे, हैं? ऊख तोरबे सारे, ऊख तोरबे सारे, ऊख तोरबे सारे, भाग सारे। चला ठीक है, अच्छा चलता ही है। नहीं, नहीं, सुना, सुना। कहो महाराज, ये बतावा हमका एक बात। हाँ। कि आप तो ब्राह्मण आदमी हैं। हाँ। कुल पूज्य है सारे समाज के। हाँ। आप तोड़ लिहा, कौनो बात नहीं। ठाकुर कैसे तोरेन ऊख हमरे? हैं? गलत कहत बताया पंडित। नहीं, बतिया सही कहत है चच्चा। कहो ठाकुर, कैसे ऊख तोरा तू हमरे? हैं? कैसे ऊख तोरा? हैं? कैसे ऊख तोरा? कैसे ऊख तोरा? कैसे ऊख तोरा? हैं? कैसे ऊख तोरा? कै ऊख तोरी निकला? हैं, सारे। सारे नहीं के। चच्चा। नहीं, नहीं, रुका, ये बतावा। ऊख हमका दे। उखिया तो है बाबू, आके बोई के रहन है। हैं? बड़के महाराज, बड़के महाराज हा तू? हैं? बड़के महाराज हा तू? महाराज होइ गया तो ऊख तोड़ लेबे तू? महाराज है बड़के। उठ। बस। आज के बाद अगर खेत में दिखाई पड़े हमरे। भाग यहाँ से, भाग। दिमाग आ, दिमाग। चारों जने के अलग अलग कइ के मारे ना, जब तक सारे अलग रहबे ना,